सब केउ आइ गया, विकास नहीं आज दिखाता है। कहा तो हमको पढ़ौना अच्छा करता रहना कि खुजरी उजरी खा लिया, आवत है। अच्छा, पढ़वा बच्चा करा था। अरे गुरुजी, भैंस बच्चा करत रहे, पढ़वा दे यार। तो का इतना दिन से ये पढ़ावत है? हाँ, तो भैंस बोला ना, पढ़वा बोलता है। चला, ठीक है। बड़ा ऊंचा है। ए, ए। का गुरुजी? कहाँ? कोचिंग। इतना लेट का है यार? लेट कहाँ आवत है? खड़ा हो जाओ तो लेट क्या आवत है? ओका नहीं का, मतलब का इतनी देर से आवत है? अरे गुरुजी, मच्छर के खेतवा जोन है ना, हाँ। भर दे रहे हैं, जोन पटेल जूस वाले हैं, हाँ। उनके खेतवा से आवे पड़ा, थोड़ा देर हो गई। अच्छा, चलो ठीक है, ओका, चला बैठा, बैठा तू। कल तो थर्मस भंडारा उंडारा लेके आए हुआ है का कहूँ? ये थर्मस या बे, भंडारा नहीं यार, पानी पिए खातिर लिया है। अच्छा। ये कोई बताया? चला ठीक है, पिया तो लगी तो। पंप पंप सब लिया है, एकदम व्यवस्था के साथ भाई। सब जुगाड़ के साथ आओ देखा। चला ठीक है। और कहा तो? हाँ। सब केउ अपन काम हम लिखे है ना? हाँ। चला ठीक है, लिखे रहे। ते अगम खड़ा है। खड़ा है, इधर ले आओ, कापी वापी लाओ। गुरुजी, ये मेहरारू का मेकअप का सामान लिया है, की करे वाला। नहीं गुरुजी, अपन बैग भूल गए ना, मेहरारू के बैग भूल के लेके चला जाएंगे, मेकअप का सामान में रखे रहे। इतनी लेट के उगो भैया, देर से तुम मेहरारू पास ले चला आई है। नहीं गुरुजी, हम सोचे कि हमारे ही अट्टे रोज हुआं टांगा जात रहा, आज बगले टांग देन घर वाले, ये मेरे अट्टे। चला ठीक है। यहाँ से सब कुछ मांग लेब ना। उदय, जो हरामी है। इनका हम दे थे, ना देंगे तो मरबो करब। चला ठीक है, हरदम सब काम लिखे है ना? चला। कभी वह दूसर लिया ही यार, आज गुरुजी मरबो करे। ए बे, घंटड़ावा, इन्हें कैसे मिल देबे? घंटड़ावा आज नहीं आया है। बहुत घंटड़ा आया। के कहा था घंटड़ा है? चला ठीक है। अच्छा, पेंसिल देना। देर से ना बोली। विमल। हाँ बोली। हेलो। काम उनके है। हाँ। वो मच्छर काटता है। पंखा तो ना लगवा पाऊंगा। अरे तो जब सब केउ टाइम फीस जमा करे तब तो सही है। ठीक। जोड़ घटाना मत, हाँ? हाँ। चला, आज खिदे देते हैं, तो ओका सिखा देते हैं। ठीक है। ओका कह के तो कल आया दिखाया। ठीक है गुरुजी। अब एक सिखा देते हैं, हाँ? जो बे मेकअप क्यों रे? मेकअप करके एकदम सही लागत है। देखा, देखा। हाँ गुरुजी। ये आटे जोड़ घटाना। हाँ। तोरे पापा चार सेर लियाए। ना भाई। और तो दो सेर तोरा अम्मा दे। तोरे अम्मी तैयार नहीं करी का बे? और कई सेर बचा? नहीं। हम तो क्यों रे? तो बोल। अगला ही है। भाई आया कि यहाँ बतिया यार। यार, आज कपियो नहीं लिया है, मरवा ला, चला, ठीक है, का लिख दे, दे दिन है, का घरे से गया। ठीक है गुरुजी। चला, ला। हो जा। ए, ए चंपत। तोहिन के कहा नहीं, तोहिन मुँह छुपाए चला जाता है। का बा गुरुजी? खड़ा हुआ पहले, काम दिखावा। गुरुजी तो आज काम नहीं करे है, काहे कि ना वो हमारे गदेलवा ना। मतलब इतना देर के गो भैया, और कामो तू नहीं लिखे है। लिखे रहे गुरुजी। हाँ। हमारे गदेलवा ना मुँह देख गल। दूसरा लिया है गुरुजी, दे दो लिया। मुँह देख नहीं हो लिया है। चला, काम नहीं लिखे है, मुँह देख गल गया। तो दूसर काम दे देते हैं, बाकी जोन कल याद करे दे रहे होगा। याद है। का याद है? जोन दे रहे। अच्छा, सबसे ज्यादा वर्षा कहाँ होती है? सबसे ज्यादा वर्षा कहाँ होती है? तो जी, अपने गाँव नाम तो एक ही यार। क्यों रे? वर्षा नाम नहीं कहता है, बारिश कहाँ ज्यादा, सबसे ज्यादा होती है? वर्षा? हाँ। तो हमरे दुआरवा ही होता, काहे कि हम कल अंडा भुजिया बनावत रहे। हाँ। पानी भरत दे, सामान मेरे को कहे सूखी बनाया, पानी भरत दे, गील हो गए। कल की चाहिए भैया। बड़ा जो अजीब ये लड़का है यार, तो इतना दिन तोका ये बताए, कल ये बताए कि मेघालय में होता। अच्छा, मेघालय में होता। हाँ। हम तो 24 वर्ष के। ठीक। चलो ठीक है। और जोड़ घटाना तो ओका तो अउबे नहीं करत, तोका आवत है? जोड़ घटाना? हाँ। देखा, तोका नहीं आना तो बता देते ही। तोरे पापा तीन सेब लियाए। तीन थी? हाँ। हम तो कम नहीं। ए यार, तू पगला गया का यार, ओकरे जैसे। तोरे पापा तीन सेब के तो हाँ लियाए, तीन गिनती है तो। अच्छा, हाँ, तीन गिनती, हाँ, लियाए तीन। तोरे पापा तीन सेब लियाए ना, डेढ़ सेब तोरा अम्मा दे दे। और तो कै सेब बचा? 6.5। 6.5? 6.5? तब का? डेढ़ सेब बचा। अच्छा, डेढ़ सेब बचा। हाँ। डेढ़ कैसे लिखा जाए गुरु जी? या ऐसे लिखा जाए, ऐसे। अच्छा, ऐसे। हाँ। ठीक है, अब आवे लागी। और एक बात और, जोड़ घटाओ। जोड़ देखा। 2 किलो तोर पापा केला लियाए। और एक दर्जन अंगूर। का गुरुजी, पागल है का? काहे है? 1 किलो अंगूर, 2 दर्जन केला। ओ। हमका लगा अपने घर रोज केबो नहीं करता। पता ही नहीं है गुरुजी। चला ठीक है, अल्लाह काम करा। अब तो कहते ही नहीं, एकर लिख के आया। चल, चला यार, सबकी छुट्टी। दिन गुरुजी। चला ठीक है। गुरुजी। हाँ। May I go to drink toilet? ओ, वाह।